अब हमरे भैया रन का शंका होत है। तो होए हइये का, आज नहीं तो कल वैसे जनिहैं। पैसो हम आऊ भेजा कर, कर दिक्कत कुछ ना भेजबे, जहाँ गया ना उनका लिए कि एक्को पैसा ना भेजबे तू। चली जाओ ना, मार भी एक तमाचा ना मुँह पाछे घूम जाए। हरामखोर। भाग यहाँ से। का दिखावा चाहते, दिखावा? तोहरे बहिनी एक चिन्हे, हम ओका ना चिन्ह पाए। चल, हम समझ से काम पर निकल जाई, बताई। का बा बाबू, सो खूब पिचाल करता है। कौन पिचाल हम करता ही? अरे, यह कि ताश खेलता है, उभा उभा। का करे गए रहे, पहले ही बतावा। वो गा रहे, काम रहा, गा रहे, का हुआ? हम कहा थी का करे गए रहे फालतू? ना जाना, पढ़त लिखत हा, तुम्हें कौनो जरूरी है जाब, हैं? पढ़त लिखत हा, मतलब हम समझे ना का कहत हा। जब तू पढ़त लिखत हा, हाँ। तो जहाँ जुआ होता है, ताश होता है, हुआँ तो कौन जरूरी है जाए, हम कहत ही, हैं? अरे यार, पैसा ले रहन, हुआँ ना जाब, बतावत हा। ऐसे न ऐसे आदत खराब होत है। काम करे जात है, जे दारू गांजा पियत रहे, हुआँ रहियत न जाबे पैसा मांगे। अरे हमार तू बात छोड़ा यार, तू आपन बात देखा। काहे? अच्छा, ई बतावा, कल 1000 रुपयों का घर ले आया? लेहे काम है, लेहे यही सब चीज तोसी। तो हमका बतावा ना, कथा कभी ना ले 1000 रुपया, कथा भी ना ले, कौन काम बा? कौने उथम तोसी हम बताइए, का हमका बतावा? कमात कजात हम ही, सब चीज घर खर्चा हम देखत ही। तो बाबू से पूछा ना यार, हमसे जिन पूछ। और एक चीज। हाँ। हमका तो बताए दे, हाँ। तुहूँ तो खड़ा रहा दारू एक ठेको पर दिन। अरे तू हमार छोड़ा। काहे छोड़ी? हम तो जान ले, हमार हो चुकी है, हमार पूरा हो चुकी है, हम कहत ही। हाँ। तू मनई ना है। हमार जौना बीत चुकी है। हमारा आधा बीत चुकी है। ए, हमसे पूछत हैं कि जौन अटे कि का बा बाबू तू कहत रहा। अब का ना, हम जौन कहत रहे एकदम सही कहत रहे। अब का करे तू रहा, पहले ही बता दे तू हमका, तू पढ़त लिखत है, तो कौन जरूरत है हुआँ जाए के? हम कहत ही पैसा लावे के रहन, काहे बिना इतना उखड़त है तू? उखड़त ना है। हाथ से छूट जाता है बस, और कुछ ना होता है। कहाँ जाता है छूट के? आपन देखा, हमरे चक्कर में जिन। अरे हम आपन देखते ही, ए भाई, हम आपन देखत ही। पढ़ाई लिखाई ना, जा तू अपन काम करा। हाँ, ले इनका बढ़ावा द्या। हाँ, बढ़ावा दे दे, हो गया, तो हमका जिन कहू तो का हम बताए ही। जा तू, तू पर को बढ़ावा दे ही ना, ये भी नया बोलता। ठीक है, बढ़ावा। बहुत बढ़ावा दे, पढ़त का बात बोलत है कितने रे? अरे उहे जौन कल हम बतावत ना रहे, तसुआ वाला। हाँ, तो अब जाए जी, हमरे बता देते तो। हाँ, ना जाब। जौन करता है, उहे कही। हाँ। हाँ, आवा। या मिलता ही। मिलता ही, आवा। कहाँ फोन आई है, का वहीं से? रखा यार घरे। हैं? हाँ? फोन वहीं से आवता है का? अरे, काम है, आइए। और जल्दी आया, लौट के जहाँ जाओ। बस यार, तुरंत। बता देता हूँ। केहू देखत तो नहीं ना? भैया नहीं ना? पता नहीं कहाँ बिजी, इतनी देर से फोन लगत, उठावतो नहीं ना। का पता धोखा ना दे दिए। फोनवा उठावत काहे नहीं है? कहाँ गए? कुछ पता ही नहीं, कौनो मुँह गए, का होई गए? ए बिटिया, बिट्टी रे, बिट्टी, कहाँ गए? ए बिट्टी, का जानी कहाँ गए? बिट्टी, बिट्टी गोहरावत भरे में बिसर परी, पता नहीं कहाँ गए। का बा दादी, काहे बरबरात ही? कतौ बिट्टी के देखे है? बिट्टी का? हाँ। हमका ना मिली, का भा, घर ही त रही ही। अरे हम खाए भए रहे। हाँ। कहे सौर लेबू दादी, हम कहे नाही। अब अरे हाँ, अचवत भरे में नेसके बिट्टी बिट्टी गोहरावत है, का तुम देखाती नहीं, ना बोलती नहीं बा। कहाँ चली गए? बताई ना कुछ? कुछ ना बताई। का बताई हम? आज हम, दादी, हाँ? तू यहीं बैठा, आज हम बिना पता लगाए माना, ठीक है? इनके रोज रोज के नौटंकी होइ गया है। हाँ, रोज ऐसे झाड़ के निसर जाता, हियाँ रहे, हुआँ रहे, एक पता करा। इतना समझाए के बावजूद कि कतहूँ जाकर बता दे कर, अगर हम ना ही दादी तो वहाँ खड़ा। नहीं बताई। का बताई कि हम तो यह के हम आवत हैं कि ना मिली ही। दादी यहीं रहा है, ठीक है? हम पता लगा के आवत ही। हाँ, पता लगा। गजब पड़े के नाही। फोनवे नहीं उठावत है, पता नहीं का करा। जा तो। हेलो। हाँ। कहाँ है? का भा, आही तो बतावा। तोका मिले क बुलाए रहे ना। हाँ, तो रस्तवा में का फोनवा 20 दाय करे लागत हो? और काहे ना करी? हाँ, बताई। आवा जल्दी। वहीं है ना? हाँ, वहीं नहीं है। हाँ, बताई। ठीक है। अरे। हाँ, तो आज दिन से पूछी कहाँ बिजी रहे हैं, बहुत बहाना बनावत ही। तनिक देर रह न पाई, फोन पे फोन, फोन पे फोन, दिमाग खराब कर। का फोनवा 20 दाय करे लागत हू? करत रहन तो काहे नहीं उठावत रहे? अरे जब आवत अही त का उठाई? अरे, तो जितेंद्र के बहिनिया हटे। का दो तीन चार दिन देखे, लेकिन हम शक नाय करत रहे। चला ठीक है, इनके वीडियो बना ली के घरे देखाई थी। अब हमरे भैया रन का शंका होत है। तो होए है ये का, आज नहीं तो कल वैसे जनी है। कल हम इहन से गए तो पूछत रहन कहाँ गया रहो, बतावत रहे। अब का बताई, जौन करे को जल्दी करा। जल्दी के मतलब आ वहीं चलत ही, 10 बजे कहे यहाँ, 9:30 बजत है, आधा घंटा लागे पहुँचे। चला आज कैली कोर्ट मैरिज। हाँ चला। दादू के शंका होती है। होए द्या, कई दिन रोज हम ऐसे नहीं बोलत रहे, कल हम तनी हड़काऊ दीन। के का? भैया का, दादी का। चला आज कैली छुट्टी मिल जाए। हाँ, चला। हाँ, आओ। कहाँ ये लिया के जात हैं? एक लौंडवा ते गाँव ना लागत है। वीडियो तो बना ले हैं, बाकी के आ एका पहचानत तो नाय ना। चला ठीक है, देखाओ तो पहचानेंगे क्यों के। ठीक है। एनहु खिया नाही बिट्टी, पता ना कहाँ चली गया है, कुछ समझ ना मिलता है। एक इतना समझाए के बावजूद का बताई बाबू, सबको दिन बतावे पड़े इनका हम। चल इनके सहेली खिया देख ली, हियाँ पता कैली। बिट्टी, हियाँ हमार बिट्टी दिखा नहीं आ रही है, खुद आए। हाँ, का बताई, पता ना कहाँ चली, यहाँ हेर हेर के परेशान होइ गए हम। इन सबसे बोली, हे बिट्टी, हमारी बिट्टी देखो हो। नहीं। पता नहीं कहाँ चली, यहाँ कैसी है, और हम पूछी। अरे राम रे, थक गए हेरे हेरे, लेकिन बिट्टी के पता ना लाग। का भा भाई? दादी। का? जान ला थक गए, लेकिन बिट्टी के कतहूँ पता ना लाग। कुल पता करे, कुल जितनी उनके सहेली यहाँ सब किहाँ पता करे। नहीं पता लाग। कहाँ गए? अब का बताई, कहाँ नींद ना आवत है कुछ। अच्छा भाई, केहू से बेटवा बताया जी। अरे अब दादी, अब कुछ समझ ना आवता का वो, का बतावा अब। समझे में तो ना आया। अरे हमरे निस्कत भरे में तू गायब हो गए, जैसे केहू उड़ाइ दे। वैसे कितना दा बताए, कौनो काम हो, कुछ हो, तकलीफ हो, दुख तकलीफ हो, बताए जा, हम नहीं दादी तो वहाँ। नहीं, कुछ नहीं बताई। अब कहाँ जाई बताओ, हेरे हम। दादी, हाँ? जौन कहत रही कल, जौन बता देना रही उनके की करे है, आज उन्हों के पता करे, कहीं नहीं भैया, हियाँ तो ना आ रही हैं। हाँ। समझ ना मिलता है, करे का चाहती है, करत का हो, हाँ। अब पता ना है भैया। अब वह बाबू से बता दे, जान ले फिर दिक्कत होइ जाए। और दिक्कत तो होइगे। और उन्हों कहीं तुसे ना संभाल सकता है। अरे संभारे का दुआरे नस्कत यहाँ, अब इतनी देरी में हजम हो जात यहाँ, तो के पकड़े बैठा रहे 24 घंटा? तो इहे तो बतिया टे बाबू, हाँ? हमहन के बिगड़ी हैं, कहीं तू का करत रहा था? का बिगड़ी हैं, हम तो हबे यही। दादी, अब कहाँ जाए है रे, कुछ समझ ना आवत है। का करी? का होत है, बहिनी कहाँ है? बहिनिया घर में है, कमो बतावा का है? कुछ जानत है? अरे का जानी थे यार, कौन? बुलावा, हाँ तो। और तू बतिया, तू बताओ का जाना था? सही से बताओ, साफ साफ बतावा। बतिया बतावा। अरे देखे उनका यार, वही औरक बगीवा जौन है ना? हाँ? औरक बगीवा जौन है ना? हाँ। वही केहू के साथे जात रही हैं। अपने गाँव के लौंडा ना रहा, लेकिन ओकर देखे रहे जैसे कहूँ। ऐसी बात यह है। चिन्ह नहीं पाया। तू यार बोलत का हुआ, हम कहते ही, ता दिमाग सही है? सही बतावत ही भैया। हम कहते यार, घर की दुश्मनी है, घर की दुश्मनी है, का उल्टे सीधे अफवाह फैलाता है? ले देखा फिर। का दिखावा चाहता, दिखावा? तोहरे बहिनी एक चिन्हे, हम ओका ना चिन्ह पाए। का दिखावा था? दादी, ये दोनों, यह देखा, ये गुल खिलावत यहाँ ये। अच्छा दादी, ये लौंडो एक दू दा हम देखे ही अपने गौना में टहरत। हाँ। अच्छा। लेकिन एका हम पहचान नहीं पाए हैं। बतावा ले, ई गुल खिलावत यहाँ तबे इनके कुछ पता ना चलता है 2-4-6 दिन से। हाँ, खूब बहकावत यहाँ। अब दिमाग खराब भा हमारे। दिमाग तो खराब होबे। हे भैया, हे, और का सुने यार, पूरी बतिया कुछ ना सुने, दूरी रहे, तने देखे है, बतियात रहे हैं, देखे, ओकरे बाद हम कहते हैं वीडियो बना ली ताकि दिखा सकी, बस। हाँ। एक मिनट, लको खोला, लको खोला। या बतावा ले। कहाँ जात हन हन? पता नहीं। या देखा, अब दिमाग खराब भा है। दादी, ये लौंडा तो शायद मा, हाँ, तिलोइन के अटे। 2-3 दिन हम यहाँ देखे, लेकिन भाई हमका का इतना पता थोड़को आ कि ई चीज चलता है पीठ पीछे हमरे। का बताई हम। हे भैया यार, ये यार वीडियो डिलीट कर दे, ठीक है यार? ठीक है, कह देते हैं, वो तो तुहिन के दिखावे खातिर खींचे। बहुत बदनामी हो यार भैया यार, हाथ जोड़ते हैं, किसी बताए ना, ठीक है, गाँव में। नहीं, नहीं। यार नकिये कटावे लग गया का एकदम। अब का बची है बेटवा? दिमाग खराब हो ये लौंडो के जानत है का तू? हाँ यार, जानित है तो यार। बोलावा ही, घेर के मारा जाए, गाँव के मैटर है अपने। आराम से बोला यार, आराम से। हैं? भाई, केहू से बताया ना, ठीक है? बाकी से ना बताओ। इनके इलाज तो हम करबे करब, ठीक है? लेकिन बोलावा एक आध दिन इनका अपने गाँव में कहूँ। सांस न लेके उसे हम बतौबे यार, ठीक, जो कुछ करे कोई, ठीक है? चलो, ठीक है, अरे भैया, चलते हैं। जा। दादी अगर बता दी इस गाँव में ना, जान ले बहुत बदनामी हुई जी। भाई, अपने घर में बताए, कहे हथौड़ी पीटी है, कहीं बहुत अच्छा भाव है, तो दुश्मनाई चलती रही। ये सही में एकदम से अब तो कुछ समझ ना आता, अब का करी हम? का समझ में आए, पहले पता करा उ लड़का किया। अरे लड़कियों तो वही कहा तो तिलोई किया है, 2-3 दिन हमने ये देखे है। अच्छा, देखे है तो देखा उ लोग किया आवा। अच्छा, हाँ, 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 याद आई, याद आई। प्रताप नाम है। ओकर। हाँ। ये हम का बताई, समझ ना आवता है। तो देखा अब लोग कुछ देरी में है, संझा तक आवत ही कि नहीं। आवे दादी, हम बता देते ही, घर में ताला लगा लो, इनका बाहर निकले के नहीं, ठीक है? नहीं। हाँ, ताला लगा ले, इनका सब कुछ अंदर खाना पीना सब कुछ होए, अब इनका बाहर ना जाए के है। दादी, जाए इनके घरे का हम पता करत करब। केहू के घरे दुआरे जी जा। हाँ। अब इंतजार करा संझा की, देखा आवत ही कि नहीं, कौनो वैसे कौनो जरूरत हो, केहू के साथे गए हो, ऐसे पहले ना फोहा नहीं उड़ाए होता है, पहले ओकर इंतजार कर जात है, पकड़ जात है, समझाए जात है, कब्जा में कर जात है। अब एहने से हो हो कह देवे तो जे नहीं जानता है वो पहले इंतजार करा। चला ठीक है दादी, जो कहा थी रहा देत ही। हाँ, इनके बताए से तोहरे विश्वास जिन पड़े, पहले ओका आवे द्या, कौनो बात से गए बा कि केथऊ के गए बा, आवे द्या, अकेली बा, न हो सही बात तो का करबे? हाँ, वीडियो आ, लेकिन हमको सुनाते नहीं ना। नहीं। चला ठीक है, फिर हम देख लेते ही, आवे दे एकदम, हाँ, बात करबा, लेकिन आराम से। हाँ, अबे का ना। तू यहाँ बैठा, हम जाती खा पी ली, भूख लगा है। खा ले। हाँ। दिमाग एकदम खराब हो गया है। देखत ही कमा कमा ला के हम सब कुछ करी, उल्टा जहाँ सब हम जमा लड़ाई है। ये बढ़िया कतो चला जाए तबे ठीक है। अब जौन अटे जवान होता है ना भाई, अब का तो भतो बोलबे का? नहीं। हाँ? का बताई, का बताई, दिमाग खराब और कुछ नहीं। आय केथा दिमाग खराब है, कुछ बताउबे त? खराब है बिना है। एक जने जौन अटे तनिक बोल दे है तो हमका उल्टा सीधा बोलता है, और अम्मो हमका उल्टा सीधा बोलती हैं। ई सब कौनो बात अटे? हैं? कमाए कमाए हम लायक देत ही, हैं? हम तनिक बोलिन दे है कि तू का करे जौन अटे अंत जाके जहाँ ताश होता, जुआ होता, काहे जाता तू हुआँ? हाँ, तो मना करे है, तो हमका उल्टा सीधा बोलता है। जौन अटे हेन भा, तेन भा, हैं? अम्मा हमका उल्टा बोल दिए हैं। अब चुप रहबे कि ना? हमार तोहार कतो वैल्यू ना है, एको पैसा की इज्जत ना है ना, जानत है कि नहीं? हमहू तो 24 घंटा उललावत रहत ही। अब कमाई के तुहिन करत है, मुला एका नहीं देखात है। का करी? नहीं, एका क्यों ना देखात है? बोलबे जिन। हाँ, काहे ना बोली? बोलब। हमसे गलत बर्दाश्त न हो, सीधी बात यह है। तो हमार जीव घेरिहैं, कहीं ऐसे कहत हैं वो। अरे, वो तो चाहते हैं, तो चाहते हैं घर वाले कि ना रह जाई हम। उ गोर है ना, ओकर गुमान ज्यादा बा अबहीं। अबे मयाबे करिहैं। रच के काल तनिक कह का दिन कि और एक पतोह है का, हमहीं नहीं, कहीं चाय ना पाकी है, खाना नहीं ढंग से बनाए पाऊ, तू कौनो चीज के सहूर ना है ना। का जनी का सीख के आई है। तो ये होबे करे है घरे में। वो रच के कह का दिन कि और पतोह आए। नहीं, नहीं, ठीक है, जैसे करत है ना, कराई दिया, हमका कौनो दिक्कत ना है ना। इनका सबका देखा भगा देब हम। अबे जनबे नहीं बहन नहीं। बोलबे जी करा कुछ। हम कहा था तू पानी पिया रहे हो, ये पंचायत कर दिया है, तो काम ना का करे हम? हैं? जात रहे, बोलत रहे, सुने लागे। अरे तनिक बतला, हाँ, वो बोलता हाँ। बतलाइन लागी त का कौनो कुछ होई का अम्मा? हम कहते घर ना ने बतलाई क्या? आरी बोल के मने सुना तो हाँ, बाल्टी उठा ले चली जा घरे। ठीक है? एकर मतलब हमहिन दूनो परानी खराब अही, कमाए कमाए लावत अहाँ, करत अहाँ, अब 20 ठी हमहिन दूनो जने सुनत अही। हम कहत ही कमाए के लावत अहाँ, कौनो एहसान लागत अहाँ, इतना दिन हम तुम्हें ना कमाने का, मने कमाने चली जाओ तू हियाँ। हाँ तो कह दे हम दूनो जने निकर जाए, तू सबे रहा। उल्टा जिन बोलब चली जाओ उठाई से, और कहाँ निकर जाबू? का करी, जब खाना बनवे के ना सहूर, कौनो काम करे के ना सहूर, जौन सहूर है, सब छोटकन के सहूर है। मतलब बोलत ही तो का बहुत खराब लागत है, सहूर ना सीखबू। और कहाँ से इनका लेके आ रहू, जौन देखाती दुई परानी, दुई परानी? लेके पैदा के रहू, का इनका पूछत ही? अरे, चुप रहा अम्मा। ऐसे हरदम बोलत ही, ऐसे 24 घंटा बोलत ही, कौनो से पाले हम ही, ठीक है? अबे ज्यादा उ जिन दिखाऊ अपन अधिकार। चला ठीक है, हम बोलबे न करब, हम खराब अही तो ना। खराब ही है। से पाले है तो तू चाहे मारा चाहे काटा। हाँ तो जा। अरे, अब का बा, ई पुनपुनात है यहाँ आइके? कुछ ना है, तनिक बोलत हम कहत यहाँ तो एहमें अम्मा, ई सब कौनो बात ना हम कहत है, उ पढ़त लिखत बात, काहे बिना ओकरे पीछे तू सबे परेशान हा? हम परेशान क्यों पीछे ना है ना? अरे नौकरी पाती पाई जे, चल जाए बाहर देश परदेश कमाए। अरे हमहू को लाग है कि कुछ कई लें, लेकिन जौन ई गलत संगतिया कइले हैं, एकरे खातिर हम बोलते हैं। का गलत संगत करे, हमको बताओ। इनके हम अच्छाई के लिए बोलत ही, गलत के लिए ना बोलत ही हम। का देखे गलत का करता है? कुछ देखे अपने आँखी से? देखे ही तबे अम्मा हम बोलत ही। हम कहत ही गलत देखत तबे तो बोलबे, हम बोलिन देत कौन है, हमन गलत कही दे, हम कहत ही हैं। हम कहत ही तू बोल ना सकते, ठीक है बेटवा, हम आए हैं, हम बोलब, डांटब, मारब। हम क्यों न होई? हाँ तो है भाई, है भाई की ना रहा, ठीक है? क्यों न होई ना? हम तनिक बोलते हैं तो आज इतना बड़ा जो ना बवंडर फैला दिया, फालतू करता है। हमका कौनो दिक्कत ना है ना, हम तो परिवार के लिए, अच्छाई के लिए बोलते ही, लेकिन खराब लागत है। कल कुछ हो जाए तो हम का हो जाए, का बात सोच ले या हो जाए, कौन चीज देख ले, इतनी बड़ी गलती कर ले बाबू। ठीक है। तनिक चले गए हुआ। ना कही, हमसे गलती होई है। गलती होई। हाँ, हमसे गलती हुई, जौन हम बोल दे। ज्यादा तू मलिकाना बने चाहता है, नहीं, काहे से? हम मालिक ना कमाता है तो। हम मालिक ना बनबे। आए हो, ये यार तनिक बोल दे, तो आज जौन अटे, अम्मा, अरे सब हमहिन के जौन डांटत हैं, ला कराई दे, हमका कौनो दिक्कत ना, कुछ होई जाए, तब पूछा बिनती हम। बतावा, जुआ हुआ खेलत आ, उठाए हैं, कल का पुलिस फाटा पकड़ लइ जाए, हैं, ये होए फलाने के भइवा सार जुआ खेलत रहन, हैं, ओकरे बाद हम दुई परानी खराब ही होई। हमइन सब खराब है, दुई पैसा कमा कमा कैसे कैसे हम परिवार चलावत ही। का बा हो? हाँ? हैं? का भा? कुछ तो ना है बाबू। का बा, बहुत बिगड़ा है। कुछ ना है जौन अटे। अरे बतउबे, कौनो बात हो तो का बतावा। अरे हम सब खराब है और का? हम खराब है, माँ मेहरारू खराब ही है। के कहता है खराब है? अम्मा कहत नहीं, और के कहता है? ई ठाँ तई बतलात रहे है, आई जौन अटे 50 बात सुनाई थी। ई सब कौनो बात क्या है? अरे घरे में ऐसा लागत है हम तोहार लड़किया ना होई। अरे यार, तू काहे के बरे परेशान है? तनिक बोल दे बाबू, वह बात कुछ कहब ना बाबू, जाए दे। अरे यार, बतिया कहा, कहा कहीं हमका बतावत बताई। हमार भाई थोड़ी है। के कहत ना वही? हमार सगा थोड़ी है ने। हाँ, हमका तकलीफ ना होत क्या है, तनिक हम बोल दे है, तो आज जौन अटे एहतराम मारे बोलती हैं, हैं? हम दोनों परानी खराब है। अरे यार, तू काहे अरे छोड़ा बाबू, हम हम चला जाब हियाँ से, सब तू रह। कहाँ चला जाब्या? बहुत होइ गया। कहाँ चला जाब्या? बिना मतलब। कल कुछ होइ जाए, हमका तकलीफ ना है ना, अच्छे के लिए हम बोल दे। अरे हमहू जानत ही कि गलत देखब तो बोलब भाई, बड़वार भाई काहे बरे होत हिन, अपने जो उल्टे आँखी के सामने थोड़ी गलत उनका देख सकत हिन। लेकिन अम्मा की बात खराब लग गई। रुका, के होते बोले वाला, तू कहती है। कहाँ गए रे? हाँ? हम केहू को न बोला बाबू। अरे भाई, हमरे बात तोहार अधिकार है कि तू बोल सकत है घरे में। का बा? का बा कहत रहे इनका? का बा कहत रहे? हैं? का बा कहत रहे? अब का बा लेसत है? ठीक से बोलू, एका बताइ देत ही। लेसे और जारे वाली बात ना किहू। बोला जिन, कुछ नहीं बोला तो। हम कहते ही चिल्लात रहे दोनों जने, तू हमका घर ना आए ना। का चिल्लात रहेन है? पूछ ले का चिल्लात रहेन है, पूछ। का हल्ला मचाए रहेन है? हैं? वो कहत कि हम खराब यही, एक बार घर छोड़ के चली जाब दोनों जने। अरे तो तुहू तनी कायदे से रहवा करा, कायदे से बोला करा। ले फिर तू संभारा। हम कहत ही वो प्रताप तो बोलिन देहेन तो कौन गुनाह कर देहेन आखिर? उनहु तो का कहत ही घरन के हैं कि कतो बाहर वाचू है। वो जो एक दिन चला गए ना। चला गए, काहे चला गए? चला गए तबे बोलेन ना, गलत चीज देखेन तो बोलेन, उनका अधिकार है बोले का। हम कहत ही एक दिन चला गए, कहे तो न जाओ आज की बात। तू का जनबू? पुलिस फाटा आवत ही, अगर उहुआं से ई ना देखत के खेलत है के ना खेलत, उहुआं जाए जने के देखे, सबका बटोर के लइ जाए के रियाय दे। अरे हम कहते एक दिन गलती करे बा, जो मानत है कि न जाब, तो वो का पगला लगा है? तू कह दे तू, चलो ठीक है, कौनो बात ना, तो तू तो हमें बदबर करे लागू ना। हाँ, वही करती नहीं ना। नहीं। बाबू, अम्मा खुदे कहीं जो ना तू के होते बोले वाला। काहे ओके? हम कहा कहीं एक ही चीज का रोज रोज में खोदे है, बतावा हमका। कल कुछ अगर हो जाए, ये बार बार कहत जाए, हो जाए, हो जाए, हाँ, का हो ठीक है, जाए? कोनो बात नहीं, हम कुछ बस करा, ज्यादा जिन बोला करा, हाँ। समझ गयो? तू तो मेहरारू हो, कुछ कुछ आ लेबू ही घरा में। चार जगह जात ही, चार आदमी 75 रकम को बात करते हैं रास्ता में। आज के बाद केहू ने बोलब ना, इनका बोलब ना, उनका बोलब। हम कहा था, खराब लागत। खराब लागत तो बोलबे जिन करा, करा ना, तो का इहे बताई थे बार बार। अरे हम अब रहबे ना करबे। कहाँ ना रहबे यार? हम देश परदेश चला जाते ही, ऐसा ना है ना, पैसो हम बाबू भेजा कर, दिक्कत कुछ ना भेजबे, जहाँ गया ना उनके लिए कि एको पैसा ना भेजबे तू। चली जाओ ना, मार अभी एक तमाचा ना मुँह पाछे घूम जाए। हरामखोर। भाग यहाँ से। रह दे बाबू। बदतमीज औरत। बाबू। बाबू मारा गरियावा जी को। मारे गरियावा वाली बात ना है यार। घरे में समझा जा सब तनी के छोट बड़ा के कैसे आ ओका देखा जात ना। जब अम्मा के राय नहीं है तो जिन बोला करा ना। ठीक है, हमके कुछ न बोलबे, जे जौन करे, करे दे, हमें कोनो दिक्कत ना है ना। उहे तो तोका हम हरदम कही थी, हम कहाँ मुला सुना। अरे घरे के बात यह है, नहीं देख जाता आँखी से। चुप मार के चीज नहीं देख जाता है। ठीक है, शांति रहा चुप मार के, अब फिर आगे बात ना बढ़े, का बताई देते हैं, समझ गया कि नहीं? ला बाबू, हम कुछ न बोला, हम अगर गलती भई हो तो माफी चाहित है। अरे यार, तू बिना मतलब वाली बात करता। हम तो कुछ बोलबे नहीं। हम तो अब बिल्कुल केहू ना बोले कि हम तो तोहका कुछ ना कहत ही, वो उनका का कुछ कुछ कह दी बस, खाया कि नहीं? अरे जा खा ले, जा, जा खाना खा, जा। दिमाग खराब के है यहाँ, ये बहुत कचकचाए लागत, ये भविष्य जानत यहाँ, न भेजी है, न उ करी है। अरे उ चांसे न करे क्यों जाए हियाँ से। दिमाग खराब के है यहाँ। एक दिन अबे गान लौटबे न भैन। का बताई, सब अपने मन का होइ गया।